हमार दीदी बहिनी लोगन, जल्दी जल्दी उठाई के लइ जाई गोबरा कंडी थापी आई। का करी बहिनी लोगन, अब तो देसने के ओरे मड़ैया पे लइ जाए के परल ओतने दूरे पैदल पैदल। का बहिनी, अब गोड़ लंगड़ लूज होई गल बा, नाई चल मिलत। का करी बहिनी, जब देवरनिया घर मन के करती बा त बहरवा के हमही के करे के परी। बतावा हमार दीदी बहिनी लोगन, बुढ़ंचिया ते बहिनी एतना बूढ़ो नाई भइली बाए कि गोबर फेंका बहावा लायक नाई बाए। कुली काम पतोहिन से करवावे मांगे ले, अपने एक अढ़वा तिरुन नाई घुसकती। टोला मोहल्ला में झारी बांध के लेवंडी बन के घूमैले बुढ़ंचिया। का करी बहिनी लोगन, अब घर के जेठ बड़ी पतोह बाटी, जरी मर के करही के बाय। चली बहिनी लोगन, बतियावत रही जब त हमार कामो नाई होई। जल्दी से बहिन जाई, अब बहिनी भैंसियो हमरे लगावे के बाय। अकठी बहिनी हमरे देवरानी बाय, दलिये भात उसिन के धई देई, नाई कही कि दलिये पे लावा तनकी साग सब्जी बनाई देई, ना त तनी चोखवा चटनी पीस देई। नाय बहिनी, पता न कहानी कौनी मेरी आइली बाय देवरानी। जब एक दाई बूढ़ा नाई बोलती बाटिन, त हम काहे बोली? बतावा बहिनी, देश का हमरे मड़ैया पे लौकी फरली बाय। अरे लौकी तोड़ के लाई के लौकी का उझिया बनाई के दे, तबो त नीक लागती। का बताई बहिनी लोगन, ओतने दूरिया से लायवत लायवत एकदम मुड़वा गरमाई गयल हमार। का करी बहिनी लोगन, यही भितिया में लावा छप छपाई दे जल्दी जल्दी। मन के पंछी पे ना कौनो पहरा लगे, मन के पंछी पे ना कौनो पहरा लगे, उड़ के जाए जहाँ एक अच्छा लगे, उड़ के जाए जहाँ एक अच्छा लगे, मन के पंछी पे ना कौनो पहरा लगे। मन के पंछी पे ना कौनो पहरा लगे, मन के पंछी पे ना कौनो पहरा लगे। मन के पंछी पे ना कौनो पहरा लगे, मन के पंछी पे ना कौनो पहरा लगे, उड़ के जाए जहाँ एक अच्छा लगे, उड़ के जाए जहाँ एक अच्छा लगे, मन के पंछी पे ना कौनो पहरा लगे, मन के पंछी पे ना कौनो पहरा लगे। का हो हमार बड़की जिज्जी, अकेले अकेले लहराए बाटू? त का करी भतार काटी घुघुटाहियो, कहाँ जाई, के के पलावे? आवा, आवा बैठा हमरे साथे साथे तुहू सुर में सुर मिलावा। हाँ हमार बड़की जिज्जी, गाना त बड़ा बढ़िया गौलू, सहिए बात बा हमार बड़की जिज्जी, मन त एक पंछी बाय, कहीं भी उड़ के जा सकला जहाँ एके अच्छा लागी। ई हमार बड़की जिज्जी, अकठी बात तोहसे पूछी, सही सही बताया हमार बड़की जिज्जी। गौवा में सुननी तीन चार मेहरारून के मुँह से, त हमें विश्वास नाई परल हमार बड़की जिज्जी। तबे देखा हम तोहसे पूछ लेत बाटी, लेकिन हमार बड़की जिज्जी देखा गरियाया ओरियाया मती। पूछती न घुघुटाही, बताइब काहे नाई। सुननी हमार बड़की जिज्जी, तोहार देवरनिया बड़ी महा फूहर मेहरारू बाय, खाना उना नाई बना नाई के दियती, बड़किया जिज्जी के कुल अकेला अकेला करे के पराला। का बताई दखिनाही, जनती बाटी अपने घर के बुराई बतियावे त बदलामी बाय, आ नहीं बतियावे त बदलामी बाय। आई हमार बड़की जिज्जी, इहो सुननी कि खाना बनावे तक के ढंग नाई बाय। का बताई दखिनाही, हमारी देवरानी हमरे हे कपारे चुरती बाय। हे भगवान, हमरे जैसन देवरानी ने केहू के नहीं दिहा। पढ़ली लिखली बाय, लेकिन ते एकदम जाहिल गंवार की नाहीं काम करैले। चाय में चीनी की जगह नमक डारी देई, आ सब्जी में नमक के बदला चीनी डारी देले। अरे दादा रे दादा, एक दिन हद होई गइल दखिनाही, जब उ खिचड़िया बनावती रहली है, खिचड़िया में निरमवा डार देला है नमक के बदला। काहे त नाही हमार बड़की जिज्जी चाही, त तोहार कैसे सपरी हमार बड़की जिज्जी देवरानी के साथे? एतना जब जाहिल गंवारी देवरानी मिल गइल बा तुहे। नाही, नाही दखिनाही, ऐसन बात नाही बाय। सीखती बाय, सीखती बाय भतरा काटी बनावे, बनाई ले ले दाली भात, दाली भात बनाई के उसिन के धई देई, आ दिन भर टांग पसार के सुत्ती, ओसे कौनो काम धंधा से नाही मतलब। ती हमार बड़की जिज्जी, त कवने रसद के मारे तू एक में लइके जरती मरती बाटू? काहे न अलग होई जातू? हाँ, देवरानी बूढ़ा से अपन रंग से रहतू हमरे की नाही, आजाद के झंडा लहराउतू। देखा हमार बड़की जिज्जी, जब से हम अलग होई गईनी, तब से जान बड़ा सकून सी हई। बात सही कहती है दखिनाही, 100% बात सही कहती बाटी। हमारा बिचारवा कहिए से बैठत बा कि हम अलग होई जाई। तब का हमार बड़की जिज्जी, नंदी देवर सास के लइके चला एक में, आ जब देवर का बियाह कइ दिया, उहै देवर देवरानी नाई गुनतै कवनो ओर में। तबै देखा हमार बड़की जिज्जी, अब हमार कउनो हिम्मति नाई लेती कुछ करै के। ई हमार बड़की जिज्जी, सुननी तोहरे मड़ैया बड़ी लौकी फरली है। ई हमार बड़की जिज्जी, देखा तोहर मन करी तबै दीहा, आ हम मांगत नाई बाटी। हाँ हमार बड़की जिज्जी, आ दुइ चार ठी दइ दिहे होतू तो सहिए रहली होती। हम मुँह खोलि के नाई मांगब हमार बड़की जिज्जी, जानती बाटू हमारी आदत ही नाई बाय कि हम मुँह खोलि के दुइ चार लौकी मांगी। एमे दखिनही कौन एतना हिचकिचाए वाली बात बाय? चल दइ देन सात आठ लौकी, लइ जो बनाइ के खाए अकेले जीव पे। आ का करी, आ हमरे जब ओकरे कुछ बनावे के ढंगा नाई बाय, कुछ बनइबे नाई करती। आ हमरे सही में देश का लौकी फरली बा, का होबे करी, दीदी बहिनन के खियाए पियाए देबे। कोहो भतार काटी, ई कवनी आदत बाय, लबर लबर दूसरे के सामाने पे हाथ लगावे के? को भतार काटी, छुई देहलू अगर हमारे पेड़ झुराई ना तब तुहे बताई भतार काटियो। अरे हमार बड़की जिज्जी, तुहू जवन बाटू, मने भला होए, एतने जन के पेड़े पर से हम नोच चोथ के लाई जाइला, तक केहू के पेड़ नाई झुरायल, ते आज भला तोहर पेड़ झुराई जाता बा। एकरे पहिले तोहरे पर के तीन चार लौकी तोड़ के लाई गल रहनी, नाई ते झुरायल। अच्छा भतार काटियो, तू ही तोरी तोरी लई जाती रहलू है, तबै हम कही एकर हरियरका हरियरका डंठलवा बाय, अबहिन ताजे ताजे तोरल, चोरवा लौकत नाई बाय। तोर के दरिये भीतर आइ जात रहलू घरे में, कोहो भतार काटियो घुघुटाइयो, आज आइल हो लौकियो तीन चार ठी लेवे, भाग के गइलू कि नाई, एक लौकी नाई पइबू अब। ओह रे मोरे दैया रे दैया, एकठी हमरे घर में गुणवंतो आइल बाटिन भतार काटियो, एन्हे बनावे के ढंगे नाई बा, आ दूसर के मजा मार लई जात बाटे तोरी तोरी। अरे हमार बड़की जिज्जी, अब पुरानी बात बीत बिताई गई त का हमार बड़की जिज्जी, जाए दिया, आखिर तोहरे मड़ैया पे रद्दे होई जाई, ओको बनाए के हमार बड़की जिज्जी हमने खाए पी ली, केहू त भला होई जाई। अच्छा तोरी ले भतार काटियो, दुई लौकी से ढेर मत तोरिया, हई चार ठी हम लई जाब अपने घरे। ओह हो मोरे बापा रे बापा रे, मोरे दादा रे दादा, का रे मोटकनवा भैंसिया, त घर के मलकिनी बनली बाटी, दानी लुटावती हऊ भतार काटियो, कुलि लौकी दैनवती हऊ, मंगनी में बाटी नावती बाटू। अरे बहिनी रे बहिनी, कहीं बुढ़िया खुली नहीं जाए कि अबहिन दुई लौकी कल्हिया दखिनाही मांग के लई गईली। जा बहिनी, जवने के डरी रहिलू है भयल, अब हमार बुढ़िया हमरे ऊपर बरस परी। कोहो भतार काटियो, तुहे लौकिया केतना नीक लागत बाय, अबहिन हमरे एक दिन नाई बनल, आ तुही भतार काटियो मजा मारती हो। अबहिन कल्हिया हमें बहका फुसलाई के दुई लौकी लइके गइलू है, तबली के बनाई के खाए भइलू भतार काटियो, अब हमरे पतोही के बहका फुसलाई के मांगती बाटू। पूरा गाय में मारती हऊ, आगी लगा लगा धई देती हऊ भतार काटियो, लंका दहन कै नावती बाटू, सबके सास पतोह में आगी लगाए नावती हऊ। अब हमरे घर बचल रहल भतार काटियो, हमरे पतोहिन के अगर हीरे भीरी तू दिखाई देहलू ने, तब बताई भतार काटियो तू है। अच्छा हमारी अम्मा, कलिया तू दिहे रहू है, आज देखा हमसे कैसे दखिनाही मांगती बा। अरे हमारी अम्मा, इहो दखिनाही कहती रहली है कि तोहार देवरनिया बड़ी खराब बा, तोहरे देवरनिया के गाँव भर में बड़ी बुराई होले। अरे बहिनी लोगन, ई तो बड़कियो जिज्जी बौराई गईनी बूढ़ा का बतिया सुनि के। अब बड़की जिज्जी के बतिया बूढ़ा सुनिहे त केतना बौरइहैं। अरे बहिनी, अब तो हमें रामे भगवान बचा सकेन। ए करौछो, ए दखिनाही, ए घुघुटाही, ए भगवान नाई अइहैं तुहे बचावे। पाप करती हऊ, गुनाह करती हऊ, जे पाप गुनाह करी ने, ओकरे साथे भगवान नाई रहिहैं। तू बतावा, हमरे बड़की जिज्जी और हमरे में कांटा बोवती हऊ, झगड़ा लगावे के कोशिश करती बाटू। मने हमरे नाई आवत बा बनावे, त बड़की जिज्जी हमार सीखती बाटिन, आ धीरे धीरे हम सीखत बाटी, त तोहर लोगन के होए लिया हमरे घर परिवार में फूट करावे वाली। धर भतार काटी लौकी, धर भतार काटी लौकी, लइके घुसके के नाई बा लौकी। ए देखी लिया, लौकी हमसे मांगे आवती बाटू, हमरे घर में अगियो लगावती हऊ, आ लौकियो धीरे धीरे मांग के लई जाती बाटू। ए हमारी अम्मा बड़की जिज्जी, आखिर तोहार लोगन के छनिया पे लौकिया रद्द होई जाई, माने हम बनाए के खाई लेबे, त तोहार लोगन के आशीर्वाद देबे, तोहार लोगन के घर में जल्दी अलग बिलग होई जाए। भाग के गइलू नाई भतार काटियो, अब्बे जूता निकाल के मारब तुहे, तोहार मुँह जवन चिपरी अस के लियली बाटू ना, फंसी जाई औरो, आ जान लिहा, जहाँ जूतवा के निशान परी ना, वही औरो करिया घट्ठा ढट्ठा बैठ जाई। अरे बहिनी रे बहिनी, अब का करी? ई तो तीनों सास पतोहिया एक होई गईनी। आयल रहनी आगी बोवे, ई तो अगियो नाई बोवायल। अब का करी बहिनी लोगन, सोचली झगड़ा लगाई के तमाशा देखब, आ जल्दी अलग बिलग होई, बड़ा मजा आई। एनहू के घरे मांग के खाब, ओनहू के घरे मांग के खाब, जब अलग होई जइहें। ई तो उल्टा होई गयल बहिनी, हमरे तीनों मिल के खटिया खड़ी कई देहनी। ए भतार काटियो, तू सोचत बाटू हमरे घर में अलग बिलग होई जाई ने? त अइसन मति सोचिया, हमने के घर में ने केहू दूसरे का नाई चलती, हमरे अम्मा के चलैले। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।